गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा ना कि नाही। जौ तुहु रानी गुलाबी साड़ी लेबू, जौ तुहु रानी गुलाबी साड़ी लेबू, विदेश चला जाब रानी जानू कि नाही। विदेश चला जाब रानी जानू कि नाही। गुलाबी साड़ी लेब रानी जाना, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, गुलाबी लेब रानी। जौ तुहु रानी गुलाबी साड़ी लेबू, जौ तुहु रानी गुलाबी साड़ी लेबू, विदेश चला जाब रानी जानू कि नाही। ना, मस्त लाग गाना। और गवाई? और कौन गवाई? कौन वाली? चिथरू वाली। चिथरू वाला कौन गाना है दोस्तों? हम तो जानबे नहीं करी। कौन है वो चिथरू वाला गाना? चिथरू रहई बीमार। अच्छा हाँ, चिथरू ई वाला गाना है। हाँ। अच्छा, कैसे? कैनी है कॉमेडी तनी, हंस दे तू गोरी बन के नगिनिया, डस ले तू गोरी बन के नगिनिया, डस ले तू। तो देखा भैया, छोट छोट बच्चा चिथरू चिथराइन केतना निक के जानत है। गवावा। नाही, हम ना गवाई हुए हैं। और कैसे गाना बा, और बतावा। बस। और बतावा कैसे? विदेश में चली गई दुनिया में। वीडियो फोन में चली गई। अरे का निचवा करत हऊ? तोरे पापा बिगड़ी हैं, जन तू नाचत हऊ। हम डार देबे, जिन नाचा। जूजू काटा था। जूजू कहाँ काटा था? पैंटवा में? हाँ। भले काटा था, जौन तू मिठाइये खात हू। हाँ, सही बात, चोन्ना लागत है। गावा। कैसे गाई? कौन गाना गाई? मेरा तो कुल गाना आवत है कि छोटे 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 छोटे। छोटे छोटे भाइयों के छोटे, कैसे अब भुलाई गए? तू गाओ, तू बतावा। छोटे छोटे भाइयों के। बतावा तू, अरे आवत रहा, गावत रहू ना। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। ना? और गावा। और गाई? अब ना गाई, जाए दे हमार।